लेकिन जिज्जी, एक बात जान लियो, जैसे अबकी अपने खेते में केहू जनी आई नाई है ना उखुरवावे बिया, ना धान बैठवावे आई है, वैसे अबकी केतनो केहू कहिए, केहू खेते में जाए के नाई बाटे। हाँ, हूड़ भाड़ जाए, चूल्ही भाड़ कहिया। अब तो उहै है कि कुछ पैसा इंतजाम कर लिया जाए और खेत बाड़ी लिया जाए बैठाए। हाँ, बहुत लागी, 2 दिन कसंती, 4 दिन लागी बस। नहीं देखो, यह हाल बड़का कहेन, मझिला कहेन, और बड़की तिउराइन के कहेन, छोटी जनी कहेन हो, बुआ कहेन, और का बोला था, क्रांति के अम्मा कहेन, सबका कहेन, सब कहिन, हाँ, हाँ, बिहान आई बैठवाई, बिहान आई बैठवाई, भिनौखवा आई भी, का बोला था, बिया काटा जाई, ओकरे बाद में यहाँ फिर धान बैठावा जाई दूसरे जोन से। अहो, आज कान के करे चली गई बैठावे? नाई जानू मझिला, कि तो कहूँ ठेका ओका बैठावत होइहैं, और कि तो कहूँ रुपया पाई गए उनके यहाँ बैठावत होइहैं। अरे बड़की तिउराइन और मझिला और बड़का ये सब कहत ही रही कि बियावा काट लियो, तब दूसरे जुनिया से आई बैठवाई लिया। बियावा ना काटे का भाई, बैठवावे का, चाहे जितना बैठवाई दिया भाई। नाई हमार जिज्जी, अगर हमरा सब बिया उखाड़ लिया जाई ना तो धनो बैठाई लिया जाई। बियावा उखाड़त में कठिन रहत है, धनवा बैठावे में कोनो कठिन नाई रहत है। हाँ, तनी घरी मनई 1-1, 2-2 बीघा बैठाई लिया था, पाँच छह मनई रहत है तो। हाँ, अब हमरे सबके जरूरत ही नाई है। लेकिन एक बात जान लियो जिज्जी, केहू खेतन जाए के नाई है। हाँ, चली गई तो ठीक ना खाई, एक बात तुम जान लियो। अरे भौजी, चुपाई मारो, ठीक है, एक आध ठो कजरी वजरी गाओ, तनी मन मनसायन हुए। चला गए पहिले के जुग जमाना, पहिले के चार मेहरारू जहाँ रहत रही, गाय गाय काम करत रही, सही देखते हुई, तो कहूँ चार जनी वही खेते में गावत ही, कहूँ चार जनी वही खेते में गावत ही, कहूँ चार जनी वही खेते में गावत ही, कहूँ बिया उखारत ही, तो गाय गाय उखारत ही। अब आजकल के जमाना में तो केहू गाना वाना गौते ही नहीं है कि हाँ, गाय गाय बिया उखारे, धान बैठावे। गा रे छोटकी गा। अरे जिज्जी, का बताई, गारी दिया कह दो तो अब सारा दिना बैठ के गरियाई, पानी पी पी के गरियाई, लेकिन झूठ का कही, गाना वाना हमरे ना आवत है। देखो छोटका, गाना वाना गावत जब मजा आवत है ना, जब मौसम जूड़ हुए, हल्का हल्का ठंड मौसम हुए, और कजरी घेरे हुए, रिमझिम रिमझिम बरसत हुए पानी, तब धान बैठावे के हुए या बिया उखाड़े के हुए, तब कजरी गावत मजा आवत है। अरे भौजी, तुहूँ वह बात करत हो का? पहिले नाई घाम हुअत रहा? पहिलहूँ घाम हुअत रहा एन्हन साइत के दिन महिया, लेकिन नाई, जहाँ चार मेहरारू जुट जाती काम करे के लिए, वहाँ गाय गाय करती, और मर्द सारे जहाँ चार मनई जुट जाते काम करे के लिए, तहाँ रोए रोए करते। अब होई जाए हो बड़की जिज्जी, यही बाती पहिया का ठुक कजरी वजरी। अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अइबो नाय। अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अइबो नाय। बोला घर कहिया अइबो नाय। हरियर भइल खेत खरिहनवा, बोला घर कहिया अइबो नाय। पुरबा पवन मोरा जियरा जारे, पुरबा पवन मोरा जियरा जारे, बोलिया सुनावे कोयलिया नाय। हर हर लहरे खेतवा में धनवा, बोला कब अइबा सजनवा नाय। हर हर लहरे खेतवा में धनवा, बोला कब अइबा सजनवा नाय। मम्मी, खनवा नाय खाए बाटी, भूख लाग बाटे। ए, बहुत कचुआए बाटे, हैं? मार तो मझिलिया का दुई तमाचा, बस सोझाई जाए वही लागे। नाई जात घरे बासी रोटी ओटी खाई लिए। नाई जिज्जी, अब गुस्सा वही हमरे लगता है। अब ये छातवा मोड़ी का दुई तीन छाता पर छाता हर दिया, बस सोझाई गई है वही लागे ये। हाँ, ये बहुत जीव कच्चा करे बाटी। वह दुई ठो लड़के है, चुलबुलवा बुलबुलवा, वन्हन दोनों नाई परेशान करते। अब ये माई हमेशा जरी रहती, भूखाने रहती है, आगी लाग रहत है इनके पेटे महिया। हाँ, अभी बताओ, बैठौरी के सीजन बाटे, मनई हाहो बीपो में बैठावत है, कुल दौड़ दौड़ काम कर देते हैं, दौड़ के खाना पानी बनावत है। हाँ, एक जून बनाई लेता सांझे सुबेरे हुए खाए खाए खेते निकर दिया था। हम जाई तो दादी से कह दिया बा, नहीं के, कि खेते में गाना गावत ही नहीं, सब बिया नहीं उखरतीन। देखत हो हमार जीजी, देखत बाटू, ये कुल्ला चाहो नाई पेन नसीब भई कि हाँ नसीब होई जाए। भैंस गोरू भिड़ाई कहिए, चौका बासन कई के और तुरंते खेते आवा गई कि चलो 10-11 बजे तक आवा जाई, तब चाय पानी पिया जाई, खाना पानी बनावा जाई। और जनी बैठी हुई है बूढ़ा, ताकत है रस्ता कि अब अइहैं तब बनाए के दिया है तब खाब वही लागे। हाँ, इहो नाई सोची हुई कि बिटिया उनका है, तो बिटिया से अपने कह दे, "बच्ची तही ये कुल्ला चाहो बना ले, ले जाए खेतों में दया और खानो बनाई ढार, ताकि उन्हें ना आवत बेचारी खानवा तो न बनावे के पड़े।" नाई सोची है, बैठी हुई है, टुकुर टुकुर ताकत हुई है रस्ता में। अई भौजियवा जाई अब जो कहि दिए कहूँ ना कि उ तो खेतवा में गाना गावत रहिन, काम नाहीं करत रहिन, तो बूढ़ा एक बात मान लिहैं। नाहीं तो जाए के कहि दिए, पकड़ के इनका झोंटवा चार दे, पनिया में पटका भई लगे मरी जइहैं। हमार जीजी कहूँ जो चली जाओ तो ई पाछे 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 पिछगुर लाग रहत ही। पता नाहीं कान काहे ना जीजी, हम भले खेतवा में कमवा करीत है, घरा के ऐसे बर्तनवा, चूल्हवा, चौकवा, खानवा, पनिया कुल ऐसे दिमकवा में नाचत है कि अब चला दादा तो करे के परी। ऐसे बूढ़ा के सकलिया इतना डेरावनी आवत हमरे दिमकवा में ना कि हमार जियरा तो वैसा हैदास जात है, आधा कमवा भुलाई जाइत है। अरे हमार बहिनी, बूढ़ा तो जौन है तौन हइये है, बच्ची के सकलिया हम इतना डरावनी नजर आवत है ना कि जैसे लागत है कि बस पहुँचा भी तो ले डंडा ही डंडा मरिहैं कि तू कहाँ रही हो अबहीं तक। का कही दादा, कहूँ जो चला जाओ तो ऐसे जियरा लागे रहत है, ऐसे जियरा धुकुर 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 करत है। अरे हमार बहिनी, 10 ठू बूढ़ मरी हुइहैं, चार ठू डाइन, तीन ठू राक्षसनी, तब वही लागे जाए के एक ठू ननद पैदा हुआ थी, जानी। अरे हमार जिज्जी, जितना घर के काम है, उ सारी जिम्मेदारी है कि भौजाई करे। भौजाई मतलब नौकरानी, एक ठू जान लियो, ठीक है? और जितना खाब, पियब, पहिरब, ओढ़ब, धरब, उठाइब, रुपया, पैसा, जेवर, गहना, ई सारी जिम्मेदारी ननद के। एका कुल ननद करे। अरे जिज्जी, तोहरे पीछे तो कम परी रहत ही, हमरे पीछे में देखो कितना परी रहत ही। अरे जो हम तनिक भर अखिया हमार जो लाग जात है ना, तो जाए के अम्मा के बतइहैं कि उ तो सोवत ही खर्राटा मारत ही। हाँ, और रतिया में हमारे जिज्जी 12 बजे तक जागे के परत है, और सुबहिया जैसे 4 बजा तैसे उठी सबका जगाई दिए, चाहे तू भजनिये लगा के जगाई दिए, और ओकरे बाद जा सबका जगा के अपना जाई फिर फुफुआई सोई। एक मजे के बात ई है हमार बहिनी, जब चली जात ही अपने घर ना, तो झगड़वा अपने घर में थोड़े कम होत है। काहे से बूढ़ा उतना खिरची मिर्ची, लहसुन, धनिया, टमाटर का ध्यान रखती नहीं। उन्हें दुई कौर से मतलब है, खाई ली गई अपने कुरियम परी हैं। लेकिन हमार बहिनी, वो एक एक बतिया वहाँ से सिखावत ही, बूढ़ा के बतावत ही, का यस करो। जान लो पूरा हैंडलिया उ ओकरे हथवे में रहत है बूढ़ा कहिया। जाने, वहाँ से घुमावत ही, उतना बूढ़ा घूमत ही। अरे हमार जिज्जी ओकरे चलखुरिया है, पूरा चलखुरिया। हाँ, वस तो परी रही के रे दादा, हमार गोड़ पिरात है, हमार मूड़ पिरात है, हमार पेट पिरात है। लेकिन हमार जिज्जी अब तनी भर घर में फूं से होई जाए ना तो टन से दी दौड़ के पहुँच जाती। का भवा, का भवा? अरे काहे नहीं चाहिए हमार जिज्जी खाना पनिया, जो कहूँ एक दो रोटी बच जाता है या कौनो सर सामान बच जाए, उठाए धई दो, भुलाए जाओ ना, वहाँ पहुँच जाई पट से ती। हाँ, ये खाना धरा है, बासी धरा है, इतना सब्जी धरा है, उतना दाल धरा है, इतना रोटी धरा है, ओका तुरंत जाई बूढ़ा से पेश कही, कही का बोलो, बोलो, ओके खत्ती काहे नहीं बोलती, बोलो। जब तक बूढ़ा चार ठू गारी दई न दे हैं हमरे सबका, तब तक ओकरे चैन नहीं रही। अरे हमार जिज्जी, हमरे नैहरवा से कहूँ फोनवा आई जाए, पूरा कनवा उटियरे रहत है, जानू बहरवा सोवत है ओसरवा में, लेकिन कनवा पूरा उटियरे रहत है हमरे कमरवा के लंगिया। जानू बदियम चाहो तो से एक एक बतिया पूछ लो, काव काव अपने अम्मा से बतुआने, काव काव अपने भौजी से बतुआने, हाँ, काव काव अपने दीदी से बतुआने। अवस काव कही, हमरे कुछ याद ही दास्त नहीं रहत, हम कुल भुलाई जाइत है। अरे हो लियो दादा, हो लियो बपई, कहत रहे भैया पनिया नाई बरसत है, पनिया नाई बरसत, हो पनियो बरसे लाग। आओ चली हे मझिला, आओ चली, चलो छोटका, चलो, चलो कुछ चाय पानी नाश्ता का आवा जाए, तब लगे आवा जाई। अरे हमार जिज्जी भले कपड़वा भीग जाई ना, लेकिन तनी अब जाए का जुड़हर भा है। हे भगवान भगवती माई, ऐसे कहे रहो पूरा बैठौली, ताकि बैठाऊं खूब मजा आवे, जुड़े जुड़े। चलो भैया हे, चलो नहीं भीग जावा जाई सब, चलो, चलो। हमार जिज्जी बिया काटत में न भीगा जाए, बाकी बैठावत में खूब लोटा जाई, खूब वहीं खेला जाई। रिमझिम बरसेला बदरिया, हम नैहरवा जाबे नाय। रिमझिम बरसेला बदरिया, हम नैहरवा जाबे नाय। हम नैहरवा जाबे नाय, हम नैहरवा जाबे नाय। रिमझिम बरसेला बदरिया, हम नैहरवा जाबे नाय। अरे हे मझिला, हे हमार बहिनी हे, गाना वाना बाद में गायो हमार बहिनी। चौरा बिचार के हैं, धोए के हैं, फट से लाओ धरो, काहे से हम रोटिया बनाई भयन बाटे। जानो सब्जियो बनि गए, रोटियो बनि गए बाटे लगभग। लाइक धई दो, नाई बूढ़ा बजंतु, नाई भूखा ने होइहैं, जितने भूखइहैं उतने गुस्सइहैं। मान लिया परी हमार जिज्जी, तू खेतवा में इतना काम करती हो, आइ के घरहू कमवा में भिड़ गयू, तुरंत सब्जी काटियो, मसाला पीसी, सब्जी छौंकियो, चाय बनायू, सबका दियो, तुरंत आटा सानी, रोटी बनावत हो। हमार जिज्जी, मान लिया परी, इतना तो हमसे नाहीं सपरा। जब से आए हैं तब से ये चाय पी के ये ले है खुदुर बुदुर चाउर बीनित बाटे। अहो छोटकी, छोटकी गई तब से नहाता ही, नला पकड़े, हमें लागत है नला उखाड़ के तब लेके आई हो। का करी हमार बहिनी, करी ना तो के करैया है बताओ? अगर हम मुँह ताकी तो के करे वाला है? तोहरे दोनों जनी हमसे छोटे हउ, उमरियो में छोट हउ, देहियो में हलुकहर बाटी, लेकिन तबो थकिन रहत हउ ज्यादा से ज्यादा। तब हम ना करब तो के करी? पटीदारी करे तो जिंदगी कटे नाहीं है कि हाँ पटीदारी कैली। अरे हमार जिज्जी, हमरे बस की बात तो नाई है कि बहरहूँ लढ़िया पियल काम करो, घरहूँ आई के लढ़िया पियल काम करो। ए हमार बहिनी, सर पर परे बज्जरो हल्लुक जानू कि नाई? हमारे अम्मा सबसे बड़ी रही और सबसे बड़ी पतोह का हम बिटिया रहन जानी, एक्को काम एक्को तिरिन नाई जात रहन हम तूरे कि चली जाई तूर देई। हाँ, छटा छटावा कपड़ा मिलत रहा, हमार माई हमार मूड़ तक बान्हत रही, बार तक जानियो, एक काम नाई उसके हम करत रहे। हमार चाची लोग रही, खाना पानी कुल हमार टेम टेम से दियत ही रही। लेकिन ये होई गए, बियाह होई गए, यहाँ सबसे बड़ी रहन हमार बहिनी, सबका बनाइब, खवाइब, कपड़ा लत्ता धोइब, छाँटब, बार बार बान्हब। नंदी कहिया तब स्कूल जाती रही, बूढ़ो के सेवा करत रहे, सबका ही करित बाटे। अब आज तक देख लो, करते चली आए, तोरो उपायों का करित बाटे। हमार जिज्जी, हम तो शुरुआ के कामचोर रहन, हम काम वाम अतना नाई कर पावत रहे, नहीं करती। हमार अम्मो हमें गरियावत बोलती रही, अब यहाँ आयन तो बूढ़ो हमें हरदम गरियावत बोलत बाटी, बड़ी कामचोरी, बड़ी कामचोरी है। और शुरुआ से हम कमचोरई करत रहन जिज्जी। अच्छा हे हमार बहिनी, कमचोरई करे काम नाई चली जाने, फट से जाओ चाउर धोए के लेके आओ, नाई बूढ़ा बे कौनो लंग से आवत होइहैं ना, तो पकड़ हिलाई देहैं, डगडगाई देहैं। अब चार ठे गारी अंते दिए हैं, और हर खेते फिर जाए का, यो नाई कि हाँ तनी खाए पी के अन्ना टेढ़ कई लियो। अरे हमार जिज्जी, तेवारी के लियावा हुआ था अपने खेतवा के बगलिया। अब अपने? अपने पता नाई कान का बा जिज्जी, हमें पता नाई बाटे। दुई दफा तब से बुढ़ऊ दौड़ दौड़ गए, लेकिन ट्रैक्टर आहे, पता नाई कान का करत है कि नाई आवे लेवा कई दिए। हमार मन कहा था, हमार जिज्जी लाओ हमरे वैसे बैठाई दिया जाए, जोतावा रहा एक दाई। हाँ, एक फेरौटा तो जोतावा है, चाहो तो ऐसे बैठवाई दिया जाए। लाओ जिज्जी, लाओ, दुई ठो रोटी सब्जी तनी भर दे दो, खाई ले, भूख बहुत तेज लाग हमार जिज्जी, पेटवा में जैसे आग बरत बाटे। हाँ, खल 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 जैसे अदहन चुराए हमार पेटवा। तो रतिया नीक का सोइबो नाई करे ना, आधी रतिया तक निदिया नाई आवा, पता नाई कान काहे। अब ओकरे बाद फिर 4 बजे बूढ़ा गई जगाई दी। जा ए मोरी मैया, हम तो ज्यों खाए पी के गयन 7-8 बजे, त्यों बिस्तरा परेन, त्यों हमरा नींद आइगा, खर्राटा चालू कई दिहन। और सोए के जागेन हुई हुए 4, 4:30 बजे। अरे जिज्जी, तो नींद कैसे आवे? रील खसकावती रही छोटका। हाँ, आवाजिया हमरे कमरवा में आवत रहन, सुनत रहन। अरे नाही जिज्जी, ऐसन कौनो बात ही नाही है। एक आध कॉमेडी वॉमेडी आई जात है तो तनी हमहू देख लेइत है, आँख छौंक लेइत है। नाही हमार जिज्जी, हम तो रील फील नाही देखित होखित बाटे, शायद ईरान का इजराइल के लड़ाई चलत है, उहे देखित है। लेकिन हमार जिज्जी का कही, सुबहिया सोए के उठेनी, तैसे हमरे मोबाइलिया में जिज्जी आई गवा, अमेरिका ईरान पहिया बलकल बम गिराई दिहिस। माई हमार, कहू तमीज नाई है तोहरे, बलकल बम नाई होत है, बंकर बम होत है। काव कहई मोरी मैया, ई कुल झगड़ा लड़ाई चुंगली चकाटी आज तक मेहरारू संभारती रही। हो लियो दादा, अब देश संभारे लाग। अरे हमार जिज्जी, 1200 रुपया घंटा लेत रहे ट्रैक्टर वाले जोताई बोवाई। हे नहीं तो अब तो लड़ाइया के नाते तेलवा और महंगाई जाई, तब तो दहिजरक पुते और लिए हैं। हाँ, हम तो कहते 2000 रुपया सीधे लगाई दे हैं। उनके सबके काज, उनके सबके तो फायदा है और फायदा हो जाई। हाँ, ट्रैक्टर हम कहिया नुकसान तो हमरे सबका है ना। हाँ, हमार जिज्जी सही कही, 2 रुपया जो महंगाई ना, तो 100 रुपया ऐसा महंगाई देते हैं। तेलवा सस्ताई जाई, लेकिन फिर जोतैया बोवैया नहीं सस्तवई है ये सब। ये सब और बढ़ौते चला जाइए, लेकिन घटैया नहीं। हमार मना कहा था ना बहिनी, ई महंगैया देखे के बाद कि फिर से ले आई एक गोई बैल और वही से जोती बोई है। ई महंगाई देखे के बाद तो हिम्मत नाई होत है। अरे हमार जिज्जी, छोटवार किसान बेचारे मर जाई हैं, ठीक है, कौनो फायदा हुआ ही नहीं। हाँ, बेचारे जिए खाए भरे के करत बाटे भाई, धान चाउरे का और गेहूं का दाम तो उहे रही, वो तो महंगाई नहीं। तो बताओ, अब इतना इतना महंगा महंगा हमरे सब जोताई बोवाई कहिया खाद पानी डाल के का करा जाई? लाओ जिज्जी, दो ठो रोटी और थोड़े सब्जी दे दो, खाई ले हमार जिज्जी, और जाई तनी भर 10 मिनट आराम कई ले। हाँ हाँ, खाना ना खाई लियो, लेकिन ओका खेत आज का आज निपटाई दिए, एक बात जान लियो। अरे हमार जिज्जी, हमें यह सादी सब्जियां नीक लागत है, मसाले वाली हमें सब्जियां नहीं नीक लागत है। बहुत मस्त महकत है सब्जियां। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, ये बताओ, तोहरे सब लोग एक भीतर खात हो, भीतर बनावत हो, बहरवा हम बैठी भूखा, ना खाना, ना पानी, ना कुछो, ना कुछो। और तोहरे सब बनाई लेबू, खाई लेबू, तब हमें पूछबो। अरे दादा, हम्मे ये खात देख लिही, जैसे हम खाए बैठब, तैसे इनके दुनिया के दुरकुच्छी लाग जाई। हाँ, हाँ, अम्मा, भेजवाइत है, भेजवाइत है खनवा। ये सोचेन ना कि लाओ, हे चौरा छोड़ दी, होई जाए, तब लगे तोहार खनवा परस के लेके जाई। नहीं भाई, तो का करे हमार खनवा परस के लेके आइबो? नहीं, अपन तीनों जनी बनाओ, तीनों जनी खाई लियो। दादा, हमार बिटिया उपसहा बैठी बाटे बहिरे, चाय तक नहीं पीसे। उ तो कहूँ गई है पटीदारी में अपने काकी यहाँ चाय पी के आई है। काहे, तोहार बिटिया बना नहीं पावत रही? हमरे चूल्हा चौका लेके गए रहन का? आ तै का बोलत है रे घुंघटारी? तै का बोलत है पेटिर पेटिर बेचे महिया? आ जौन बोलबे हो तेज बोल, तनी हम सुनी। हाँ। अरे कुछो ना, इहे कहत रहन कि गलती करन तनी सौकेरे उठ जावा जात, नाई रतियन सोइबे न करा जात, अपन बना बना के धई दिया जात बरहो परकार, तब वही लगे खेते जावा जात। एक बात सुन लियो बड़का, हमार बिटिया जब तक है तब तक तू चौका बर्तन करके खाना पानी बनाओ, तू खाना पानी कहीं निकाह बनावती हो। अब ये दोनों जनी जाए खेते, जाए अपन धान पिसान बैठवावे। अब तो हमें बोलही के परी, हाँ नहीं कहे, हम नहीं जाबो अब खेते वते अकेले। हाँ, हम घरहू मिलके करबे, उठा तो हम सब चला मिलके कर रहे हैं। अब हे जुल्फा, अब पकड़ के पट्टा वट्टा हर उखाड़ी लिया वही लागे, हाँ। अब बिना मतलब के बोलो ना, जाओ तोहरे दुआरे नहीं, जाओ खेते जाओ, जाओ, जाओ अपन धान वान बैठवाओ। अब बड़का रही चौका बर्तन करिए, खाना पानी बनाइए, आ तनी हमार मूड़ ओढ़ियार दे, हाँ, हाँ, बिटिया के तेल वाल लगाई दे, और रंग में हमार दे दे, हमार बिटिया 4-6 दिन और रही, ओकरे बाद चली जाई। हाय रे दादा, कम से कम 2 महीना से टिकी हैं इनके बिटिया, 4-6 दिन अबहिन और रही हैं। कहत रहिन जीजा आ जाए, आवे कहिया। अच्छा हे मझिला छोटका, तोहरे दुनो जनी तनी कमे बोलो, कमे बोलो, हम घरहू कइ लेबो, जाए के खेतो कमवा करवाई लेबे, जानू, टेंशन न लियो। हाँ जीजी, हम घर का अकेल नहीं करबो, और ना हम अकेल खेतो एक करबे। तोहरे दुनो जनी ना बहुत कामचोरी है, बहुत कामचोरी है। अच्छा चलो अम्मा, तुम हम बैठो ना, हम खाना ना निकाल के लेके आई थे। और ये दुनो माई, तनी तोहरे चुपाई रहो, कमई जबनिया चलाओ, ये खात का जबान है, लुब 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 चलत है। माई हमार, वो कह देती कि तू ना जाओ बहरवा कमवा कर तो हम ना जाई। अरे हम घरहू कइले, बहरहू चल के करवाई, जहाँ रहा तहाँ कमवा हुई, तोहरे दुनो जनी केथू लायक नहीं है। हाँ, और बहरवा हम रहा तो तनी निकाहे खेत वत बैठवाई दिया भाई। ना जीजी, बुढ़िया बहुत पिटिर पिटिर बोला थी, बहुत पिटिर पिटिर बोला थी। हाँ, जीव कच्चा करे हमारी है।